ठंडी मा बुढ़वा जड़ाई गवा हो। मेहरुवे छिनार होइहै, लकड़ी के हाँ, आई चलता है। हैं? का है? तू कौनो काम धंधा रहत ही नहीं। काम तो करी था, का करी था? काम नहीं धंधा करता है। जा पेड़ से लकड़ी काट के लाओ, जाके तब का देखत है, कोहरा बदरी इतना घेरे है। बूढ़ा बुढ़ा गया है, तो डंडा बनाई था है। हाँ, बूढ़ा बुढ़ा गया, डंडा बना, तो हमका मारे बड़े डंडा बनोबे कर, जानी तो का हम। फिर वही गले वही बैठा है, जाते नहीं। अरे बूढ़ा, जा रे, कहीं डंडा बनाओ। बगिया चले जाओ, हुआँ तोड़ के लेके आवा। बगिया चले जाए हुआँ। ये डंडा अपने बरे बनाए हन, जाइत है। डंडा नहीं तो हुआँ दिया धर के चले जाए इसे, डंडा ले देता है हमका। लकड़ी, लकड़ी का होइ गए हम। वो भाई कुल्हाड़ी है, लकड़ी काटी चलती है। और चढ़ते जात रही ससुरारी पर से पंचर होइ गई गाड़ी। लकड़ी तो काटी नहीं हुए। सबसे पहले देख ली बुढ़वा खड़ूस साहब और जागत है कि बहुरा है, का कहत है। पर से पंचर होइ गई गाड़ी। अरे जाते हाँ, बहुत गाना गावत है। पर से पंचर हो गई गाड़ी। अरे डोरे। बुढ़ौना यही तो आ जंगलवा, हमका लागत है, यही तो आए। कौन काठी लगेगा? काटब। यही काट ली का, सबसे मोट तो यही देखाता है। इतना बड़ा क्या है यार? ये कौन बैठा था? अरे, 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 अरे। ये कौन है बे? ये बैठे तो है? हम हगत रही ना है, और तू हमारे दादा के पेड़ काटा था। एका हियाँ हगे मिला है बे, आय? जंगल है तो जंगल में हगबे नहीं का? जंगल है, जंगल है। केकर लकड़ी आए है? हमारे बाबा की है। तो बाबा की है, भाग हियाँ से। और उनके बाबा की बतावत है हुआँ। अच्छा बेटा, रुक जा, तुझको अभी अच्छा बेटा, भाग बेटा, सारे हियाँ से, का करिए सारे तो? हम बोले तो काट देंगे। हे दादा, बहुत तेज मारी। हे दादा, हे दादा, हे दादा, हे दादा, हे दादा। का हो रे? हमका बहुत तेज मारी रे। के मारला रे? ससुरा। ओके नाम का ना? अरे ससुर के नाती। ए, उ जौन भैंस आत नहीं ना, हम हगत नहीं तो हमका मरबो बा है, और तोहरे जंगले में लकड़ी काटत है। के काटत है रे? वही भैंसा आत है, अरे, बूढ़ा। ऐसी, ऐसी ससुरा जंगले में ठंडी के मारे तो हम लकड़ी न काटत है। ससुरा उ कैसे काटत है रे कि हाँ। उ कहेस कि जा बता दे अपने बाबा से, हमारा है पेड़। अरे चल ससुर, देखत हो, चल, चल। हमका काहे मारा था? चल, हम बताई कि नानी के दौड़ा। ओए ससुरा, लकड़ी जिंदा है रे, हमारे कैसे काट लेले रहो, समझ में ना आवे। आ तू का लकड़ी तो ठंडी के महीना। ओ बाबा, सुना तो। का हो? अब तू चले जा, हम जाइता घरे, मेरे काम आए, और नहीं भाई भैंसावा खूब मारे हमका। अरे ससुर के नाती तो होने, होने टका गए, तो होने चले में काम होए रे। भैंसावा बहन मारे हमका तो। वो ससुर के नाती, निकल है, निकल, ये मत ससुरा, भाग ससुरा, हम अकेले देख लेब जाके। जा, जा, देख ले। का हो? केहा लकड़ी काटे तोहरी ऐसी तैसी आवत है, रुक जा, तो बताई तोहरे के। ससुरा लकड़ी काटे के तो हमारे जंगल में, ओ, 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 ओ। करे? जाओ जयराम। अरे जयराम की तोरी गांड ससुर के नाती, का करत हो रे? लकड़ी काटी तो है। कैसे पूछ के कटले? अपने अम्मा से। अरे ससुर का तोर अम्मा लगा के गौ रहली है, काहे ने फिर? अम्मा से कही खपा ना काट दो का। अरे चल जा इधर से, मार कंटा पर रो, भूत मर बट रो, पेड़ में हाथ मत लगइया। कहाँ है गाय? ना तोरे बाप के हो। कहाँ बाप के है दादा? अरे ससुर बाप, बाप मत करना, मारब न भुट्टी चपक जाई ससुर, निकल हे नहीं, ठीक है? ससुरा लकड़ी काट ले ले बरे। अरे इधर ठिकाने जान लिया भाई फिर। अरे ना दे तो का करबे ससुर, लकड़ी हमार है तो होगा काहे दे दी रे? अरे वो ठिकाने यार, हमारा कुल भी कटी नहीं है यार, हमने अब्बा कहे लकड़ी भाई, अब भाई रोवे लगा। हट ससुरा, मिनी निकली है ससुर, रोवा था, बेटी ही कर जैसे। हट ससुरा, दे दे लकड़ी, ले ली, हट सारे। लकड़ी काट के लकड़ी बहुत है, हम ले ली भाई। ऐसे जितनी लकड़ी काट के रख ले होगा तो हमारा लेके जइहै तो हमारा मुँह मरबा ससुरा। अरे मुँह ना जानते हो कहीं हम। अरे, नान के लड़का हुआ, का रे ससुर, जो सर पर करा हुआ। कहीं देखो नहीं, हम मार दे, कटिंग है, जानते हो तू। अरे ससुरा, देखा था वो डरे मारो के जाबे होली। ससुरा, लकड़ी लेके जाइए। दिया नहीं लकड़ी? ना रे, का करबे? ना दिया? ना रे। ना दिया? ना रे। अरे, ये नहीं बताओ। हैं? अरे, ये नहीं। तू बुढ़वा के मारा था, ये का बतावत है? का करबे रे? का करबे तू हमार बताओ। वो काले छोड़ दिया, लिया। अरे, तो का करबे? नहीं छोड़। काले छोड़ दिया। ना छोड़। नहीं छोड़ दिया। अरे, ससुरा, हमार दाढ़ी। कहाँ टोपी अपनी माँ है, उठा अरे, अरे, ऐसे कैसे ससुरा? ससुरा, हमके मारा था रे, का करबे? बताओ। यार, पहले हम माँ कहाँ गडे उडे उड़ जाइए भाई। अरे, डंडा घुस दे, मोहरा में तोरा। अगर लगाओ, हाथ लगावे लकड़ी में, लगा के दिखाओ तो मारो। लगाओ तो। लगा, लगा, ले। अरे, पूरी अरे, हम मारो, गिर जाबे ससुरा। इतनी मेहनत से लकड़ी तैयार करके रख ले बानी, तोहरा के तापे काटे रख ले बानी का रे, हैं? लकड़ी छोड़ दे, काट है। अरे, ससुरा बड़ा जिद्दी बाटे लोग रे। ना छोड़ा साले। छोड़ दे लकड़ी, ना तो मार मार के तो घाव तोड़ दिए बे। छोड़ दे ससुरा, छोड़ दे। छोड़ दे छोड़ा साले। भाई, अरे बहुत तगड़ा लाग रे। अरे, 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 ओ, अरे ससुरा, हमारा घरों के कौनो ना देखा, सब मर गइल है। हम लकड़ी दिन ना काटे दियो, चाहे जौन हो जाए। हम काट के आवाज। ना काटे दियो। लपटेवना, लपटेवना घुस गइल गाड़ी चक्कर रे। काट लकड़ी दिखावट, काट दिखाओ, काट के। वो हमका निहार नहीं, मार है, कुरिया उड़ी है वहीं दुनिया से। अरे तो का मरबे ससुर, अपन गांठ डाले पहले तो बाद में मारे के बोल करी। हम काट के लकड़ी यार। ससुर हाथ ना लगे ही लकड़ी में, काट है। बहुत चले जा हियां से। अरे, अरे हम कहत हई लकड़ी न काटे दियो, फट जा ससुर, मेरे ना तो। काट के हम, अरे लकड़ी न काटे। लकड़ी काट के हम। अरे हम न काटे। हाँ। ससुरा बड़ा जिद्दी लंगड़ा बाटे रे। हट जा ससुर, ना मार दे डंडा तो के हम काट हई। मार दो, मार। अरे हट जा, काट हई ससुर, मार हट जा। दो तू। अरे तोहरी ऐसी तैसी, हट जा, लकड़ी छोड़ दे हमार। हट जा, तो तोहर गांड टूट दे और अरे राम जी। ससुरा। लकड़ी, लकड़ी, अरे राम। करी है। अरे काट है हमारे लकड़िया काट के हमारे के मारे दौड़ा। ले, ले ससुर ले। न बनी है ऐसी तो। बड़ा तेज मारा था रे। का करी? अरे हमारी लकड़ी लकड़ी हमारी यार। हाँ? लकड़ी, लकड़ी हमारी। हम लेके बोला के आदमी आवत है। हाँ, जा, जा, जा बोला भाई, जा। चल। बहुत तेज मरल रे। अरे जान बचा के भाग लेनी, बड़ा अच्छा भइल ना, मार डावत ससुर हमरा के। कहाँ का साहब हो? कहाँ का साहब हो? अरे, अरे। कहाँ का साहब हो? बहुत मरल रे। ये खड़े हैं, ये खड़े हैं। अरे, हे भाई। हैं? आपका छोड़ में से मारो, अलगे हो जाए। अरे, सुन, सुन, हमार बात सुन ले रे। अरे, तोहरा के लकड़ी काटे के है ना? हाँ। अरे, जाके ससुर काट ले जाए हमारा ले। काटे ससुर आए हमारे, बुआ। हैं? काटे हमारे से। अरे, हम कहो नहीं काट ले। या काट ले जाके। तो दो ही रस्ता लेके। बड़ा खतरनाक बाटे रे। आए नहीं, आ जा ले, हाँ। आ जा। बहुत मरल रे।